का बा हो, होता है? हाँ यार, महफिलियत बैठी है। तसवा होता है कि नहीं? होता है, तबे त बैठी है महफिलिये। पैसा वैसा है यार, दे देते हमका यार। कहाँ हमरे यहाँ यार, बताओ ता, चल के लीन जाए। एक जुगाड़ है, चली? चला। कहा तही चली जाए, घरे घरे मांगा जाए। हाँ, लेकिन का बहनवा बताए होए? कौनो बहाना बता दे होए कि भीख मांगे वाले हैं। हाँ, चला। चला, पहले कुछ ले ली बोरा ओरा। हाँ, आउ का, चला। आवा। अरे यार, यहाँ बड़ी हगीज बहाई है रे। यहाँ पे कुत्ता ढेर भौंकत है। ए, कुत्ता भौंकत है, तनी आराम से आदमी बन जा बे। का भौ बे? कुत्ता दौड़ा होता है बे। चल अच्छा। हे, अब आइए बोलिए। पहले तय क्या नहीं ना। अरे फाट जाबे, हम लेबै, पहले हम देखे है। तू देखा कि हम? हम देखे। ला, ला, या हम इहे ले ले। बहुत आए के। चला, हम आगे के जुगाड़ करे, लड़ा जी आपस में। सुना, भीख मांगे जाना था कि नहीं? नहीं यार। अरे पागल, ऐसे टांगे रहा। हाँ। क्या? अल्लाह के नाम से दे दे बाबा। सट्टा ना न बे। मारा बहिन एक पड़ाका तो का, अगर हमका भिखारी समझा तो। सुन, हाँ। तो इधर गाँव में जा, हम इधर जाते हैं। एकदम सही से कपड़ा उपड़ा बनियान उनियान खोल ले है। हाँ, फाड़ ले भाई। फाड़ा जिन, पूरा उतार दे है। ठीक है। चला, हाँ, तो तई लेकिन अगर उतार दे, पागल ना समझे बे। पागल समझे तो और अच्छा, तबे देंगे। ठीक है, जाते फिर, हाँ। हाँ, जा इधर। अल्लाह के नाम से दे दे बाबा, दुआरे भिखारी आया है, आवा जल्दी। अरे चाची, केउ अहै? अरे चाची, अउबू, केउ अहै? भगवती गाड़ी है, सबके यहाँ आए, सबेरे घेरे। का भाई अम्मा? आए, बहुत सबेरे आइ गया है, इहे काम करता है। अरे, त भीख न मांगी। भगवती गाड़ी है। देखा है अम्मा, भगवती गाड़ी तो जिन कहू। काहे के ना कहा भाई? देखो, जौन हो दे। ले। पैसवा बहाए के देती, पैसे देती, एक ढेला मारती है अम्मा तू। नहीं, पैसा देता है। जा, भगवान तोका खुशी रखी है। हाँ, खुशी रखी है। तू बना रहा, खा कमा सबके। अच्छा, हाँ। मतलब तू ना कहबू का हम ना खाब कमाब? अरे काहे के ना खाबे कमाबे? चल तू, हम उड़ गया। भागा। कितना दिहिन बूढ़ा यार, देखी तो। कहाँ गऊ रे? निकल। ओहो, 10 रुपया। बूढ़ा तू रहा तोका हम बताउब, कौनो दिन भेंटा तू खेते ओते में, तो हम बताउब तोका। चल। अरे यार, अबे कुछ कतो पाए होए ना है। केउ है, अल्लाह के नाम पे कुछ दे दे चाची। ना, हाँ, भगवती गाड़ी चले जाए यहाँ से। इतना बड़ा हो गया, हट्टा कट्टा, जानते में भीख मांगा अपन। हट्टा कट्टा ही का करी, काम धाम आटे हमारे, हमका दे बस। जा कमाए ले। हमका चाही बस। ना, ना देबै, जा भाग जा यहाँ से। दे दे चाची तो। नहीं, ना देबै, चला जा, ना दूर पर लागे तो। जा, भागा यहाँ से। लागत है भगवान हमार किस्मत मोटकई पेने से लिख दे हैं, यहाँ पढ़ी नाहीं पावत हैं। का भा अंकुर, कितना कमाने? का निपोर कमाने, जहाँ जाए कुल भगाए दे। वैसे तू बने रहा था, तोरे बोले के सहूरे ना है, हम तो 40 रुपये कमाए ले है। का बोले के ना सहूर है, 40 कमाना है? हाँ। हमहू खेउबे भैया, हमहू खिला ले है। आधा पैसे देक पड़े लेकिन। हाँ देबै। पक्का? पक्का। ठीक है, चला। चला। चलो, वहाँ देखते हैं, वहाँ बड़े लोग बैठते हैं। चलो, खर्चा पानी निकल जाएगा, चलो। चलो, बताते हैं साले लोग को। चलो। ए, देखना साहब, बहुत अंड बंड चलाता है साइकिल। चलो। चल यार, एक 50 हमारे यहाँ चला। क्या, 100 हमारे यहाँ? एक का बाहर जाए। चलो बाहर। हम तोरे कैतीस खेलत ही। अरे चला। भाग, घोड़े। पकड़, पकड़, पकड़। पकड़, पहले पकड़, पकड़, पकड़। ओ, ये क्या कर रहे हो? क्या कर रही हो, बताओ। भैया, अरे, अरे, भैया, भैया, छोड़ दे। छोड़ दे। साहेब, साहेब, छोड़ दे। क्या कर रहे हो? साहेब, क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? वो के? जुआ खेलते हो? नहीं, साहेब, छोड़ दे। क्या कर रहे हो? साहेब। गाड़ी बैठाओ। बोल, गाड़ी बैठो, गाड़ी बैठो। साहेब, नाश्ता मंगा रहे हैं। साहेब, नाश्ता मंगा रहे हैं। गाड़ी बैठो, गाड़ी बैठो। हम अपनी मम्मी को बता दे, चलो, मोकली के। बैठो। गाड़ी बैठो। हम अपने मम्मी को बता दे। ए, पकड़ो। चल, चल, चल। चल, चल। क्या? छोड़ दे भैया, छोड़ दे।